अब मूड गरम होइ गवा इनके। अच्छा, अच्छा। अरे हम कहते हैं तुम निश्चिंत होके हमरे किहाँ आओ, केहू कुछ पूछे जरूरत नहीं बा। आधार कार्ड, पैन कार्ड हमार लेन हो। हाँ, और सबसे पूछ लियो, एकदम दूध के धुला हन हम। डायरेक्ट चला, ऐसे पुलिया के दक्षिण के, ऐसे मुहारे टाली खड़ी बा, तो बैठा कुर्सी लगाए। आओ मर्दे। ए, ये बियाना हाँकत हो, उँघात हो बैठ के। मलिचपन घेरे बा एकदम। नाही मालिक, मौसम वैसे आएगा बा ना। अभी बताओ। हाँ। तुम्हें भेजे रहे पटना, वहाँ बिहार नौता लइके, और तू जहिया शादी लेके 2 दिन बाद पहुँचो। 2 दिन का कियो हुआँ? काम के ना काज, दुश्मन अनाज है ससुर के। नहीं, नहीं मालिक, ऐसी बात नहीं रही। वो एक बात कहा मालिक, लेकिन पटना वाले केहू ना पाए। काहे? अरे हम गए स्टेशन पे उतरे ना, तो हुआँ व्यवस्था बहुत बढ़िया देहे हैं, एका हम कहा। अच्छा। हाँ। वो तो सब स्टेशन पर रहा। हुआँ जैसे पब्लिक बोर होए लागत ना, कोनो पिक्चर लगा दिए। हाँ। हाँ, हम बैठा रहन घंटा 2 घंटा एकदम अगताइ गए, बस कोनो पिक्चर चली। अच्छा। हाँ, बढ़िया लाग, कोनो बढ़िया खेला लगाए रहे। हाँ, लेकिन 3 मिनट चली, कोनो सारा बंद कर दी। अच्छा, वही इंतजार में सोचन पे फिर चलइहैं। 2 दिन बैठा रहे, लेकिन फिर चलाए नहीं सब। अच्छा, सब गोर गोर रहे मालिक, हम सब, बड़ा मजा आवा। खेला देखे गवा रहे हुआँ, हैं? खेला देखे का भेजे रहन है? पता नहीं कौन पाप किहे रहन कि तू हमरे गले पर गवा हो। अरे, का बताई, ना तुम्हें भगाए पाई, ना तुम्हें रख पाई। और फाइनेंसर आज बाटे, स्कॉर्पियो जौन फाइनेंस करे, और कोनो गलत हरकत के सामने ना कियो, नहीं फाइनेंस ना करे। अब की स्कॉर्पियो लिए के बाटे। जौन कहबो मालिक, हम वही करबे। अरे आरा हिले, छपरा हिले, बलिया हिले ला, तोहरी लचके जब कमरिया हो, सारा जिला हिले ला। हम पानी ले आई तोरे ताईं एक गिलास। जाओ, जाओ। खेला देखे के बारे हुआँ। तोहरी लचके जब कमरिया हो, सारा जिला हिलेला तोहरी। आउ सुनील भैया, का हाल चाल है? अरे यार गड़बड़ भैया, सब बढ़िया बा। आई गयो, बहुत बढ़िया कियो। आओ, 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 आओ। आओ भैया, आओ। बैठो गड़बड़ भैया। दरअसल बात ये है ना, एक ठो स्कॉर्पियो लेबे रहन है। हाँ, हाँ। एक ठो गाड़ी फाइनेंस करबे रहन है। हाँ। बात भाई, फाइनेंसर आवत बाटे। अब आई गयो, अब तोहार गारंटर लगाई देबे वहाँ फिर। अरे हमहिन से बतिया भय रही भैया, आओ ये ना पहचानो का? गड़बड़ भैया, तू ही से फोन पर बतियान रहन का? हाँ, हाँ, हमहिन से बतियान रहो। तो तू नौकरी पकड़ लियो का फाइनेंस वाली? अरे हम कहन ज्वाइन कैली, इधर उधर बैठा रहे, चार जने के बहन बिटिया, हमार अखियो वैसे बा यार। ठीक है, मने गलत समझा, तब कहाँ तक सफाई दियत बीच से? बहुत ठीक काम कियो भैया। हाँ। अब तू घर के मने हो, अब हमरे फाइनेंस में कोनो दिक्कत आए ना। नाही, जहाँ हम रहबे हुआँ कोनो दिक्कत आए? हाँ, हाँ, हाँ। कहाँ गए रे? लाओ पानी लाओ, साहब आवा है। लाओ फिर, का कैसे करे के बा, साइन वाइन? हाँ, सुनिए भैया, आधार कार्ड, पैन कार्ड निकालो, सिबिल चेक करी। अरे यार गड़बड़ भैया, सब हमरे बारे में जानते हो, सब पाक साफ है। अब तक केहू रुपया बकावा नहीं है, सिबिल उबिल का करबो? जहाँ साइन वाइन का हुआँ कह दी और दियो पैसा लाई। हाँ, हाँ, वो तो है ही है, लेकिन मुंह मीठा कराई तहार। हाँ, सब बतिया तहार ठीक बा, लेकिन हम जानित है ना, बैंकवा थोड़ो जानत है। तोरे दिमाग नहीं ना, भैया बैठा है। अरे, बड़ी हिम्मत के हमारे मालिक के सामने बैठबो। उठ, उठ, उठ। अरे, हे। मालिक, तू चुप रहा। अरे यार। तोरे सामने नहीं बैठे, भुइयां में बैठे थे बेंच लेके। हम मानित भुइयां बैठे थे, हमार इनके औकात कस के। उठ। सुनबो पहले, बतिया सुनबो, हमार कहा मतलब ये है, इनहू ताईं पानी ले आओ। पानी नहीं, बूड़ा लेबे मालिक इनके ताईं। अरे। तोरे सामने कस के हिम्मत भई इनके बैठे के। आज हम दिखा देब अपन वफादारी। उठ। ए, वफादारी में देखो, पानी के साहब हुए हैं। साहब? ये साहब हुए? अतना तेज लू चलत बाटे, अंगोछा बांधे हैं काने में इनके, ठंडी अस लाग बे, साहब हुए? उठ। अरे, उठ, उठ। सुनबो बतिया, ठंडी नहीं लागबे, इनके ड्रेस कोड आटई। और इन्हें साहब हो, इन्हें फाइनेंस करे, स्कॉर्पियो लगता पैसा ही नहीं दे हैं। तुझे शुरू में समझा रहा हूँ, लेकिन तोरा अकिल नहीं पुरत। नहीं, नहीं मालिक, हम नहीं जाने। पानी लेके आओ गिलास इनके ताईं, जल्दी से। सॉरी। कच्चा बोल रहे हैं गड़बड़ भैया ऐसे हम। हाँ, तो का कहत रहे हो है? अरे हम कहें, हम जानित है, बैंक थोड़ा जानत है सिबिलिया तहार कैसे बा? बैंक के देखावे बा सिबिलिया। अरे गड़बड़ भैया, अब तू हो तो अब मानो कौन हुआ बात, घर के मनई, कुछ आपन देखो, अपन निपटाए दियो वैसे। ना, हम बहुत ईमानदार आदमी हन, जानत है जौन काम करी बहुत शिद्दत से करी, चाहे पिए वाला चाहे जौन वाला। उ तो हम जानबे करी गड़बड़ भैया। हाँ, खोस दो, खोस दो मुँह मा। मुँह मा? अरे, अरे, हे, हे। यार, एकदम से तू यार मंद बुद्धि रहो का? बहुत बहुत आदमी है यार तू। ये इसके करत है, हम तो आप फाइनल जानते हैं कि बुबे। अरे गड़बड़ भैया यार, ये ऐसा ही है बात है। ये पता नहीं कहाँ हमरे मुड़े पर गवा। मालिक तुहिन कहे हो है कि मुँह मा पियाई दियो तो हम पियाई दी। अरे वैसे लेके खड़ा हो गई, मैंने हाथन दिया, रख दिया था। अच्छा पंखा लगे लगाओ, सुखाए तो नहीं है। गड़बड़ भैया बुरा ना माने हो, थोड़ा दिमाग नहीं ना करे ना। हाँ, ना माने हो। मंदबुद्धि है। हाँ, तो का कहत रहे हो है? हम ये कहत रहे, तू अपन आधार कार्ड, पैन कार्ड लाओ, हम तोहार सिबिल चेक करी, तोहार तो फाइनेंस करी जाए अपने घरे हम। सिबिल उबिल छोड़ो गड़बड़ भैया, जहाँ कहो साइन वाइन कर दी, दो चार ठो फोटो खींच लियो हमार। अब घर के मनई हुआ, दूसर केहू हुआ तो कहाँ पर सिबिल उबिल चेक करावे का? हुआ बैंक में। पंखा हियाँ बाय। हम कह क्यों गलती से रख दिए हुए। अच्छा बोले ना यार। जैसे हम। हाँ, अभी कहा रहे हम। अच्छा चलो ठीक बाटे, आपन उ जीएसटी और आईटीआर दियो। जीएसटी वोएसटी जैसे गड़बड़ भैया, ना है बात। ना है बा ना, चेक बुक लाओ, बैंक पासबुक लाओ। अब बैंक पासबुक, अब जैसे खाता वाता खोला नहीं आज तक हम कब। वहू ना है बा, फोटो लाओ आपन। अच्छा। फोटो काम में नहीं ला, खड़ा है, ऐसे खींच लियो मोबाइल में, जा बनवा लियो। अब तो सब होए लाग भाई तत्काल में। कुछ हुआ कि कुछ हुआ नहीं बा यार भाई तोरे लगे। अरे भैया, हम बता ना, आज तक हमरे एको गाड़ी किस्त नहीं रुकी बाटे। अच्छा, कै गाड़ी खरीदे हो? गाड़ी तो सब एको नहीं खरीदे हन। तब किस्तिया कहाँ भरबो यार? यार, ठंडी लागे लागे पानी में बहुत पंखा लगाओ तो यार। यार, की सेवा करब भाई, ये तो, यार, कहाँ लौंडा लाई रखी है यार, तुम रह दिया। अरे, ए, बंद कर। ए, ए, बंद कर। ए, बंद कर। भाग, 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 लड़िया, लड़िया, लड़िया। ई पंखा कहन तो चलावे का? अब उड़ के जा, खुद पर दूने हम। फाइनेंस है रह जाता स्कॉर्पियो का। तुहिन तो कहो मालिक लगाओ पंखा, तो हम पंखा लगाएन, लाइट रही अरे नहीं। यार, हम कहीं गू खा ले, गू खा लेबो। छोटका पंखा लगावे के रहा तू है, लाइट नहीं रही, बेना हाँक देते हो। ठीक, हाँ, कितन गलती हो गई। जैसे आंधी आ गए हुआ। मालिक। दिमाग, फर्जी दिमाग ना लगावा करो, ठीक है? बैठो भैया, बैठो। लाओ भैया, जो हाँ साइन वाइन करे हो, कह दी। हाँ। अब वो घर के बात आ, ज्यादा सोचो विचारो ना, हम तो कही था। वो तो ठीक है भाई, लेकिन ई खातिरदारी हमें हमेशा याद रहे, जो तनी खातिरदारी तो हमार करा दियो। अरे थोड़ा दिमाग के पैदल है भैया, का करी? अरे तो भगाए दो ना, तो मने रखा जाए भाई अपने घरे। ना भगाए सकते, कर्जे खाओ का हो गए? कर्जा नहीं खाएंगे भैया, दरअसल बात ये है ना, हाँ। दादा हमारे जब मरत रहे, अच्छा। हम बाहर गवा रहे हम। हाँ। ये इनका सेवा पानी में रहा है। हाँ। ओका बताए गवा है कहाँ गाड़े है कोहलिया। अच्छा, अच्छा। हमर कुछ चीज बरन बा ना। अच्छा, गड़ा धन। हाँ, और ये के राहत मेमोरी लॉस बीमारी है, भुलाए जाते, भुलाए गवा बा। हाँ। अब सोचल के हो याद आए तो पूछ लेबे, वही दिन भगौबे। अच्छा। यही मारा झेरी थने का हम। इनका भगावे के मालिक। ए, भग। बैठो ताई, भगावे के नहीं ना, बियाना यहाँ रखा बा, हाँको आराम से। चलो उधर, इधर से आए, खड़े हो, इधर से, इधर से। उठो। मजबूर कर दिया था मालिक तू। तो हाँ, हम कहत रहन, चलो फिर लाओ, जौन कुछ हुआ करो, घर के बात आते सब। मजबूर कर दिया था मालिक को। अरे घरे तो आओ, तो सेवा पानी करे चाहिए, इससे आज यहाँ फाइनेंस ना करिए। अरे सकलियो होए चाहिए वही में। ये तो तक लूक चलत बाटे, तो इनके ठंडी में बेना हाँको आवत है। चल नहीं, आपको काम देखा जाए, ठीक है? बस। तो फर्जी आपन दिमाग न लगा करो, यही मिल बेना हाँका जाता है, चटवा दियो, मुला लेके उनके। जा चाय लेके आओ तू, साहब कितना जाओ, दिल लखत बाटे। जाई थन मालिक, जाई थन। ए भैया, तू चाय वाय रहा है, तू साइन कर दो, हम जाइए अपने घरे। का बड़ भैया, दिमगवा भले लाए ना, लेकिन चाय नंबर एक के बनावत है। हाँ, तो यही दुकनिया खोलवा चाहिए का? वही से स्कॉर्पियो वाली किस्तियाँ देबे हम। अच्छा। वही प्लान बनाए, चाय के बहुत चलत है। नहीं तो चाहिए चेक करही के पड़ी। लाओ फिर आगे कार्यक्रम बढ़ाओ अपन, साइन वाइन के। हाँ। बहुत सैनियो तो लागत है। चले दियो, हमर कागजो कंप्लीट कर लियो तो फिर बताओ। अरे सार न भैया, हमरे तरफ से कोनो दिक्कत ना है तुम्हें। हाँ। बहुत जत बा यार, थोड़ा ठंडवा के लाओ रहा है। No, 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 no. मालिक। निकाल दो, कुर्ता निकाल दो। का बताइए, अगर एकदम दिमाग नहीं ना, अगर एकदम दिमाग नहीं ना। मालिक, तुहिन तो कहे मुँह में खोस दियो। अरे हम कब कहा भैया? पनिया के चांस में। अरे पानी और चाय में अंतर हुआ था। निकाल दो भैया, निकाल दो। निकाल दो। गद्दा। बटनिया, बटनिया। हाँ, इनकी बटनिया। मालिक, ये सर जो है जिम जाए वाली बनियान पहने हैं यार। लाओ, लाओ, हम निकाल दें। मालिक, मालिक, रुक जाओ, लाओ, हम निकाल दिए। बैठो गड़बड़ भैया। बैठो, बैठो। हाँ, पैंटो निकाल दियो, कहूँ एकाध बूंद रसाय के हुए मालिक अंदर, हम तो छछात होई हैं वहीं। हमार गलती आबे करे मालिक, तुहिन कहे रहे हो कि मुँह हम कह दियो, हम कह दिहन। अरे बैठा ना भैया, हमका, हम जाए दे, हम फाइनेंस वाइनेंस कहना को बताए। अरे गड़बड़ भैया, फाइनेंस कह दो भाई। ए, बैठ जा चुप्पे। मालिक, बोले ना तू बीचे मा। फाइनेंस बिना करे जइहे ना। मालिक, एक मौका, मात्र एक मौका दियो हमें अपन वफादारी सिद्ध करे के। एक मौका बस, अब्बे साइन के जइहे। हे भैया, माफ करो, तू वफादारी ना सिद्ध करो, जाओ दूसर चाय लेके आओ इनके ताए। जाओ। इनके एक काम नहीं करते। यार, सब जबरदस्ती करबो तू। जबरदस्ती नहीं गड़बड़ भैया। अगर एक याददाश्त वापस आई गए, इन्हें के आई। हाँ, ठीक बा। अगर एक याददाश्त वापस आई गए, हाँ। अब मेलिए के बारे में बताए दीस, आधा धन तोहार, हाँ। लेकिन ई स्कॉर्पियो फाइनेंस कर दियो। हाँ, तो हम कह देबे, लेकिन सब व्हाट्सएप कर दो, हमें जाए दियो। बैठो, चाय ला दो, पी लियो, मैं एक गलती होई गए, अब बैठो, हाँ। ले अब ये चाय ले आओ, ले आओ। हाँ, तो चलो ठीक बा, कह देबे भाई, लेकिन भुलाओ ना, जोनो आधा के आओ। जइहा ओके याददाश्त वापस आई जाए, चलाओ, आधा तोहार, आधा हमार। तो कैसे जानब हम? अरे हम बता देबे, कोई टेंशन नहीं। ले साइन वाइन करो भैया, और गारंटर तो हक के भाई। या भैया आए गए, इन्हीं का हम बुलाए हैं, गारंटर करता है। अच्छा, अच्छा। गांव दुई आदमी ईमानदार है, ना तो हम या तो ये हैं। अरे गारंटर भैया, ये विश्वसनीय मनई है ना? फरार वरार तो ना, अब किस्तिया दे दई है। हाँ भाई, नहीं तो तोहरे जिम्मेदारी रहे। हाँ, हाँ, ठीक आदमी है, कोनो ऐब नहीं बा इनके अंदर। देकर ले लेन कब्बो देन नहीं। लाटकन डर है लेकिन जीवन में। अच्छा लाओ, अपन आधार पैन कार्ड दियो। भाई, केस का मनई मिल गया है हमें। देर से कहानी न बताओ हमसे, लाओ जहाँ साइन करे को करी। बाकी 1 रुपया पा जाओ इनसे तो मोछ मुड़ा दे तोरे हिसाब से। मजाक कर दे, बहुत मजाकिया हैं। अरे यार, मजाक करा जात बा, चूतिया उतिया हमें समझो का? तो आप फाइनेंस हो ना पाए। अरे भैया, तू जाओ, साइन वाइन कर, वहाँ कोनो जरूरत नहीं बाटे, ठीक बा? अरे हम तो डाटा न, अरे कौन आंधी आई है यार, पहली बार करता है। हाँ भैया, जौन जौन मनई हमें आज मिला है, पहले ही दिन। चाय ना पियाओ। नंबर एक के चाय बनावत है, ए, दुकान खोलो भाई, वही पैसा है, वही स्कॉर्पियो जाए सगरो। अरे, अरे यार, नंगिन दई है, कुछ यहाँ गिरा दी हो। चुप। अरे, गड़बड़ भैया, ला, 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 पोंछ, ला, पोंछ, ला, पोंछ। पोंछ। बैठो, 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 बैठो। बैठो, बताइए। दिमाग खराब कर तू हमारा। एकदम तो हमारा मूड खराब, खराब हो गया। अब हम जाई बेटा, हम बान, हम बता दे को बात। क्या बैठा लगा है भैया, ए, ए, सुनबो, कैसे चाय लाओ गिर के बा? मालिक, भुंडी निकल गया चप्पल के। यार भाई, पार साल चप्पल खरीदे ना। मूड हमार गरम बा, तो हमार दिमाग ना खराब करो, हमें जाए दियो। देखियो, मूड गरम है इनके। अब फाइनेंस ना भए। हमारा सब रखी। अभी के मूड गरम होगा, ठंडा कैसे करी हम? तोहरन जाति सब बहुत बड़े ससुर। कला कह दे एकदम से। अब मूड गरम है भाई के। No, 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 no. ई का कह दी बे? मालिक, अभी ठंडा होइगा, अब इनका मूड ठंडा होइगा, ठंडा होइगा सर। कुछ कहा चाहत है मालिक, ये हमें लागत। भेज दो हमका, हम का? नहीं मालिक, ठंडा किया ना, तुम तो कहो गरम होइगा है। देखो। हमें लागत रिसियाई गए, हमारा भाग के जात। रिसियाई गए, तोहरे जाति भवाई। ले आ गए स्कॉर्पियो, अब चलो स्कॉर्पियो से तुम। आइ गए? कहाँ, कहाँ आइ गए मालिक? कहाँ? नहीं, नहीं, मालिक, रहे दियो, रहे दियो मालिक। बहुत मारत मालिक अब बिन फालतू के। तोहरन जाति सब भवा बाटे। नीक सुख आवा रहे, गाँव मनई रहे, फाइनेंसर रहे, फाइनेंस के देते स्कॉर्पियो आ जा। उठ ले, निकल लो, निकल लो, हमें तार जरूरत नहीं ना। कहाँ? सब काम अकेले कर लेबे। कहाँ जाए के बा? कहूँ जाओ, जहन्नुम बजाओ, हमसे नहीं मतलब, हमरे घर से निकल जाओ बस। हमें भगावत हो घर से, आए? हाँ, भगाई थन, जाओ। जब कहा था घर से भगावत हो, जाई थन मालिक, जाई थन मालिक, लेकिन कुछ याद आवत बा हमें। याद आवत बा? बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। याद आवत बा मालिक कुछ। का याद आवत बा? भूल गए मालिक। भाग, भाग, भाग।